मलकिन, ए मलकिन, मलकिन हमरे पता नहीं का करत जा ही, इतना देर से गोहरावत ही, बोली नहीं सकती बाटी। मलकिन, ए मलकिन। अरे बुढ़िया, का भा मलकिन, मलकिन एक बैग चिल्लाई लागत है? अरे मलकिन, ले देसी मुर्गा खरीद के ला यही 2000 का, और जा खूब बढ़िया चुटकार बनवा और खावा जाए। अरे बुड्ढे, हाँ बजारिया तो 1 किलो 2 किलो मुर्गा आवत बाटे, जरूरी रहने देसी मुर्गा लावे का 2000 का? अरे मलकिन, बजरिया में उहे बॉयलरवा मिलत है, और कहाँ देसी मुर्गा बजरिया में मिलत है कि देसी मुर्गा ले आई? तो आज आवत रहे रास्ता में भेटाई गवा, हम कहे लावा लेहे चली, खूब बढ़िया चुटकार बनवाई बूढ़ा से अपने, या खाई। तोहरे बुड्ढे ना जीभ लपलपाए बा, मानत नाही। का जरूरत रही 2000 रुपया का देसी मुर्गा लावे का? अरे मलकिन, इतना भड़का जिन, देखत जा बाजार में बॉयलरवा मुर्गा मिलत है, देसी मुर्गा कबो मिलत नाही। अब आवत रहे रास्ता में देखाई गवा, हम कहे लावा लेहे चली 2000 का, सब खाई लेई, हमहू खाई ले भाई। अच्छा मलकिन, ले देर जिन करा, ले जा खूब बढ़िया काटा पीटा धोआ बनवा, और खूब चुटकार के बनाऊ जाना, खाए में मजा आ जाए। अरे बुड्ढे, अच्छा ले आवा, ले जाई पतोहियन का दे दी बनवाई। अरे मलकिन, पतोहियन का जिन देऊ बनवाई का, तोहरी के नहीं पतोहियन चुटकार नहीं बनाए पाउती अभी। अरे बुड्ढे, जानता है कि पहले के जोर हमरे नहीं रह गया है, तो हम चली अब काटी पीटी बनाई, तो पतोहिए बना देही तो का हो जाई? अरे मलकिन, तुहिन खूब बढ़िया बनावत चुटकार है, तब हमका नीक लागत है। पतोहियन के हाथे हमका नहीं नीक लागत, तो तुहिन बनाऊ खूब चुटकार के, पतोहियन का जिन दिहू। अच्छा ठीक है बा, जा कहीं बनवाई। बताओ, तीन तीन के पतवा बाटी, लेकिन इनका हमरे न हाथे का नीक लागत है। जाना भैया रे, 2000 का लाए देसी मुर्गा, और जा कहीं लावे एक बोतल दारू, मलकिन हमरे गए यहाँ बनवाई, और खूब चुटकार के खाबे मस्त से। ले चलते ही पतोहियन का दे दे, कह दे बोले, तोरे ससुर जी लाए हैं मुर्गा देसी 2000 के, तीन जने मिल के बनाई जावा। का बुढ़े जाना थोड़ी पाई हैं कि हम बनाए कि पतोहिए बनाए बाटे, पतोहियन का दे दे, वो नहीं बनाई है, हमारे बस का नहीं बा मुर्गा उर्गा बनवाए का। मोटका पतोहियो, ए मोटका पतोहियो। मोटका पतोहियो तो सोवत ही बाटी, ललकी दखिनाही के देखी तो सोवत ही है कि जागत ही बाटी। ललकी, ए ललकी, दखिनाही रे, ए दखिनाही, देख तोरे बुढ़ऊ लाए हैं 2000 का देसी मुर्गा, चल बनवाए ले, तू सब मेरा खाई ले है। आ इतना देर से गोहरावत बाटे, आई माई लोगन सब सोवा में जुटी बाटी, अब हम अकेले चली बनाई। अरे मोटका पतोहियो को जगाई, अब नहीं बनाई है, तो भतार काटिन बनाई है ना, पता नहीं कितना गहरी नींद में सोवत ही बाटी। मोटका पतोहियो, ए मोटका पतोहियो, उठा, देखा है तोरे बुढ़ऊ देसी मुर्गा लाए हैं 2000 के, चला बनवाई लिया हमारे सथवा। हाँ? ए ससुर ना, का भवा, काहे बुलावत यहाँ? अरे मोटका पतोहियो, कब से जगावत बाटे तोका सब जनी का, उठती ना रहू एक जनी। आ तोरे ससुर जी जौन बाटेन, 2000 का देसी मुर्गा लाए बाटेन, कहन ले ले जा, का कहथिन बनाई जावा। आ जनथिन यहाँ हमरे पहले के जोर नाय बाटे, तो हम कहे मोटका पतोहियो उठाई, ले चले काट पीट के बनाई दे। अरे सासू अम्मा, हमको तो कटाऊ ओटे ना आवत। अब हमरे घरे आवत रहने, तो हमरे अम्मा काट पीटत रही, खाली हम बनावत रहे बस। अरे मोटका पतोहियो, चला वही हम बैठी जाबे, अब बताए जाबे जैसे जैसे करे के रहे, वैसे वैसे तू कइ लिहू। अरे सासू अम्मा, ये हमें काट के तू हमका दिखा दिया कैसे काटा पीटा जात है, बनवा जात है, हम वैसे काट पीट के बना लिया करबे जब आवा करे, तो का ना कहा करबे बनवाई का। अच्छा ठीक है मोटका पतोहियो, चला तोको दिखाई दे कैसे काटा जाता, कैसे धोवा जाता, कैसे बनवा जाता है। तो फिर अगले दाएं जब तोरे ससुर जी ले आई हैं, तो फिर ऐसे ऐसे कह के अपन बनाई लियो, हमका जिन लखियो। ठीक है सासू अम्मा, चला एक बार हमका सिखा दिया, फिर तो कम ना कहा करवाई कबो बनवाई का। फिर जब ससुर जी ले आई हैं तो हम तब बना लिया करवाई। अरे मोटका पतोहियो, कितना देर से इनका भतार काटा वाले उठावत बाटे, आ उठी नाही, आ तोका उठाए तो उठी आऊ। इनका भतार काटा वाले एको पीस देब ना चीखाऊ का। अरे सासू अम्मा, हम तो चलते ही कमवा करावे तोरे सथवा सथवा, का हम ओकरा देबू खाई का? अरे मोटका पतोहियो, तोका काहे न देबे खाई बारे? अब तू साथे साथे हमरे चलती है काम करावे तो तोका न देबे? तोका तो देबे करबे, इनका माई हरे का न देब जौन सोवत ही बाटी। सोवा माई लोगन, सोए ना हाथे आई, एको पीस कहा दे दी चिखाऊ का, एको पीस चिखाऊ का देब ना तोका दुइ जनी का हम। भतार काटा भरे का, इतना देर से जगावत बाटे, पता नहीं कितना गहरी नींद में सोवत है कि आँखिन ना खुलती बाटे। अब खाए बरे वहीं कह दिए, तो पहले लेके टाठी बैठ जाइए खाए। रहा माई लोगन, कहा अगर एको पीस दे दी ना, तो मछिया का हगवो तक कर न देवे कि तू ले चीखिन लिए दुनो जनी। देखो मोटका पतोहियो कैसे काटा जात है। पहले मुर्गा काट के, ओकर पखना उचार के, ओकर पीस बनाए के, तब धोवा जात है। खूब चार पांच पानी धोए जावे, तब बनावे। हाँ सासू अम्मा, देखत बाटे तू कैसन काटू, कैसन ओकर पखनवा छीलू, मसाला पीसे। अरे मोटका पतोहियो, मसाला में कौन कौन मसाला लेहे बाटू? नहीं मसाला ढंग का न लेहे होबू ना, तो तहार ससुर जी जान जइहैं कि हम ना बनाए, यही पतोहियन से बनवाए हैं बूढ़ा। अरे सासू अम्मा, हम तो ज्यादा कुछ ना लिए बाटे, धनिया, मरचा, हल्दी, नून, ये सब डाले बाटे। अरे मोटका पतोहियो, देसी मुर्गा में ई सब मसाला तनी मनी नाई डाला जात है। हम जैसे जैसे बतावत हई, वैसे वैसे मसाला लेके पीसा, तबे खूब बढ़िया चुटकार बने, नहीं का कहती बने ना बढ़िया चुटकार। अरे मोटका पतोहियो, गरम मसाला लइ लिया, तेज पत्ता लइ लिया, अदरक लइ लिया, मरचा लइ लिया, धनिया लइ लिया, लहसुन लइ लिया, प्याज लइ लिया, और इलायची लइ लिया, लवांग लइ लिया, तब बढ़िया बनत है चुटकार के। ऐसे तनिक मसाला में नाई बनत है। अरे सासू अम्मा, लावा हम सब कमवा कर देत बाटे, आ तू भूंज दिया खूब बढ़िया चुटकार के। ठीक है मोटका पतोहियो, लावा हम खूब बढ़िया चुटकार के भूंज देत बाटे, आ तू ई सब काम कर लिया। ले मोटका पतोहियो, बना दीन बाटे खूब बढ़िया चुटकार के। हाँ सासू अम्मा, तोरे हाथे कितना बढ़िया चुटकार के बनत, कितना बढ़िया महकत बाटे। अरे मोटका पतोहिया, जब इतना ही कमवा कराए दे, तो एकाठ हमका गनो गाय के सुनाई दे। ठीक है सासू अम्मा, रुका गाय के सुनावत बाटे। मरचा के पेड़ बड़ी दूरी, तोड़न कैसे जाई रे हारी। ससुरु बैठे मुँह निहारै पीछे अचरा भारी रामा हरे रामा। मरचा के पेड़ बड़ी दूरी, तोड़न कैसे जाई रे हारी। कितना बढ़िया खुशबू आवत बाटे। हाँ ललका, खुशबू तो बहुत बढ़िया आवत बाटे। सासू अम्मा जौन चीजिया बनवत ही, बहुत चुटकार बनत है। सासू अम्मा, ए सासू अम्मा, का बनवत बाटू? अरे माई लोगन, हम चाहे जौन बनवत होई, तो ओकर का करे के बाटे? अरे सासू अम्मा, हम सबे सोवत रहे, हुआं तक महकत रहने, तबे तो उठ के आए, देखा कि हम का बनत बाटे, बहुत बढ़िया खुशबू आवत बा। आ इतना देर जगाए तो कम माई लोगन, कहा थे उठ जा, तोरे ससुर जी देसी मुर्गा लाए हैं 2000 का, चला साथे साथे करा लिया, तू भी जनी खाई ली हूँ, लेकिन तोहरे सबको तो नींद नाहीं पूरा होती है, जा सोवा, चिखाओ को दे वाला एको जनी का। नहीं मोटका पतोहियो खइहैं, आ कि तो हम बुढ़ऊ खावे, तोका तो जनी तो हम चीखे ओका देब ना। हाँ दखनाही ललका, सासू अम्मा ढेर देर तक तोका दुनो जनी उठा दिया ही, उठी नाही, हमका उठाई, हम तो सासू अम्मा के साथे उठ के चली आए हैं, सब साथे साथे कराए हैं। जैसे हम उठ के आए साथे साथे कराए हैं, वैसे दो दिन उठ के आए तो साथे साथे कराए हो तो खाए के पाऊ तो। अरे सासू अम्मा, हमरे वैना राम चोरी बाटे, सासू अम्मा देसी मुर्गा बनाए तब बढ़िया चुटकार के हमहू के पीस खवा दिया। अरे माई लोगन, तोका तो हम मछिया का पदवा भी ना खवाउब कि खवाई देई। जब करे बरे नाई आओ, तो खाऊ बरे नाई बाटू। अरे सासू अम्मा, जब ललकी दखनाही इतने चरौरी करती बाटी, तो एक एक पीस एनहन का खवाई दिया। अरे मोटका पतोहियो, हम जानत रहे, तू कहबो जरूर कि सासू अम्मा खवाई दिया, चाहे एक पीस खवा दिया एनहन का। अरे सासू अम्मा, अब ऐसी गलती ना होए हमसे सबसे। अब जब जगाबू तब हमसे उठ के बैठ जाबे, और साथे साथे काम वाम करा लेबे। हाँ सासू अम्मा, दखनाही सही कहती बाटे, अब जब तू जगाबू तब हम सब उठ के साथे साथे काम वाम करा लेबे। अच्छा ठीक बा, जब तोरे ससुर जी हम सब खाई लेबे, तब दुनो जनी खाई लेबू जौन बचा रहे। ठीक है सासू अम्मा, तू सबको खा ले, जौन बचा रहे तब हम सब खाबे।